धरती मैया, जमीन इतना सुखाए के पाथर होइ गया और हमहू बीज उधार बाढ़ी लाए के त कैसो बोवे के सोचत ही। अगर माता अबकी खेते से कुछ हमका अनाज ना मिल पाइस, त ठाकुर लगान ले अइहैं, त सब पूरा हमार अनाज जितना पैदा होत है, सब लइके चला जात ही। लेकिन धरती मैया, हमहू एक लाचार जरूर है, लेकिन इतना वो कमजोर नहीं, बहुत ताकत यह हमरे अंदर माता। हम ये धरती का अपने खून पसीना बहाए के तोहका हम कैसो न कैसो माता उपजाऊ जरूर बनाउब, ताकि अनाज पैदा हो सके और ठाकुर का लगान भर दी, कुछ बचे तो हमरे बाल बच्चा का पेट को पाले का काम मा आई जाए माता। हम हिम्मत न हिरासब माता, एकरे बिना चाहे हमार जान चली जाए। मुंशी गंगाराम। जी हुजूर। खाली देखबे करबे कि कहूँ बतौबो करबे कहाँ लगान वसूले के है? हुजूर, नहीं, अपने गांव जौन हरखू किसान हैं, हाँ। 3 साल से लगान नहीं भरे हैं। अब कानून के हिसाब से, कानून के कलम कहत है कि उ खेत पे अब उनके कौनो अधिकार नहीं है, उ खेत तहार हुई गया। तो चला, या तो लगान देइहैं या तो खेत ले लेवा जाए। चला, आज खेत घूम आवा जाए। तू कहाँ लठिया लेहे चलता है, एका रख द्या। गरीब किसान इतना जल्दी खेत नहीं छोड़ देते, लाठी के इस्तेमाल करे के पड़त है। अरे, ओकर टेंशन तू काहे लेत हा? जहाँ कानून के डंडा चलत, हुआँ कौनो लाठी के जरूरत ना पड़त। एका रख दे, आवा। इहे चलता ही कौनो मतलबे लाग। भैया, ए भैया या। का बाबू? अरे बेटवा, घमवा तो मूड़े पे चढ़ गया बाटे बेटवा। जाते घरा देखते कुछ खाना पीना बना होए तो लेते आवा बेटवा। जान ला बहुत घाम लागत है। ठीक है। भूखे लाग गया है बेटवा। जाते वैसे हम खा लेब, वैसे तोहका लेहे आवा। हाँ बेटवा जा। का सुखी राम, तू ई का करत हा? अरे मुंशी पालागी, मुंशी है आपन खेतवा गोड़त ही, कुछ बोए दी, होई जाए खाए पिए के। खेतवा बोए चला आया, जब आ रहा जमींदार के यहाँ से कर्जवा लेके आ रहा 10,000, जमीनिया इहे देखाए रहा। माई बाप जमीनिया इहे या, लेकिन कुछ तो रहम करें, नहीं तो हमार बाल बच्चा कहाँ जइहें मालिक। 3 साल में ब्याज बढ़ के 50,000 होइ गया है। अब 50,000 भरब्या तब है जमीन बोब्या। ठाकुर साहेब, ठाकुर साहेब, माई बाप कुछ रहम करें माई बाप। हट साले गरीब, साहब सबके नाटक इहे रहत। हर बार ये बहाना बतावत हन कि अबकी फसल काटब तो पूरा कर्जा भर देब। नहीं, अबकी पूरा जमीन कब्जा करा। बोर्ड लगावा हो चारों कइती। बोर्ड लगवावा। नाही माई बाप, माफ कइ दा माई बाप अबकी, नहीं तो हमार लड़का बच्चा मर जइहें माई बाप। तहार हर बार यह केला रहत है। तहार लड़का तहार जमीन जब्त होए। कहाँ जाबे माई बाप, बुढ़ापा आदमी, आप एक सहारा है जमींदार, सारी जमीन तो आप ही के आटे, हम सब तो सिर्फ माई बाप जोती थे बोई थे। मुंशी गंगाराम, समझाओ इसको, इस गरीब को। अब तहार फरुआ उरुआ लेके जात ही, 50,000 रुपया लेके आया, भर्या, तब फरुआ मिले, तब तोहार जमीनो मिले तोहका। चलो। आज बंधवा लेते हैं। कहाँ गवा देखा? वहाँ जाता है अभी। वहाँ बुढ़ौना जाता है, जाई पकड़ लाई ना। जा पकड़ ला। हे भगवान, ठाकुर साहब बहुत अबकी जुलुम ढाएन। बतावा, गरीबे के जमीन हड़प लेन। कैसे होए हमार गुजारा? का भा बाबू? अरे बेटवा, का बताई, पूरा ठाकुर साहब मुंशी के लियाइ के आएन, पूरी जमीन कब्जिया लेन बेटवा। अब कैसे होए आपन सबके गुजारा? कुछ समझ में नहीं होता, चला घरे चली। ए बुढ़ऊ, चला। कहाँ? कहाँ? चला, बुलावत हा साहेब। का बुढ़ऊ, कहाँ जात हा? अरे माई बाप, घरे जात रहे। घरे जाबे त कैसे, काव खाबे? उहे तो मालिक आपसे कहत रहे कि अबकी के सीजनिया हमका बोए जोत ले द्या, आगे के देखब माई बाप। बोए जोते के झंझट छोड़ा, दिन भर तू हमरे घरे काम करा, रात की तोका दुइ रोटी खाए के पैसा रोज देबे। खनवा मिले न माई बाप, लड़का बच्चा का। हाँ, हाँ, तोका रोज खाना मिलेला। ठीक बा माई बाप। मेर चारों कैची बांध। ठाकुर साहब, आपका बहुत एहसान है। करो, करो, काम करो। ठीक है। और खूब तो हिसाब होइ गवा। हाँ। अब इनसे एक काम करावे, हम तो चलत ही झंगरू के देखि आई का हाल चाल है, बहुत दिन से नहीं देखा। हाँ, हाँ, चला ना, हम देखी। ए बुढ़ऊ, जल्दी जल्दी काम करा। करत ही माई बाप। 6 बजे आई जा शाम का ही खाना खा। ठीक है मालिक, आई जा भाई। देखा कचर के बढ़िया बांध्या। एकदम सीधा बांधत है माई बाप। एक काम खतम कर, 6 बजे चला आया। ठीक है मालिक। हे भगवान, ई कौन दिन देखावता? इतना खराब समय हमरे जवानी में कभो नहीं आए, बुढ़ापा में बताओ, करतब नहीं रह गया है, तो जमींदार हमरे ऊपर इतना जुलुम ढावत है, हमसे बुढ़ापा में तनको रहम नहीं करता कि जमीन हमार कब्जिया लेहन, मेड़ बांधे का काम दे देहन मालिक। हमार का होए, कैसे गुजारा होए मालिक? इस समय का मार आटे, जब विपत अपने मूड़े पर परत है, तो अपने खेते में मजदूरी करे के परत है।